अपने बड़की ननदिया के पूरा जिम्मेदारी के साथ ओकर बियाह शादी कराए दिए। जब हमरे सास ससुर केहू जनी ना है, तब पतोहिए के जिम्मेदारी बनत है ना कि बियाह शादी कराई। बड़की ननदिया तो पार कइ दिहे, अब रहि गई छोटकी, एहू के कौनो बढ़िया लड़का देख के बियाह शादी कराए देब। जाई मोहल्ला टोला में तनी बयनवा बाँटि आई। अब जेकरे जेकरे इहाँ से बयनवा हमरे इहाँ आए बा, उहाँ उहाँ तो बयनवा हमें देवही के पड़ी। नाहीं तो इहे सब कहिहैं ना कि देखो बहिनी, सास नाहीं है तो भौजइया कुल बयनवा धइ लिस, केहू के बँटबे नाहीं किहिस। काहे कि जेकरे जेकरे इहाँ के बयनवा हमार सास खाए हैं, उहाँ उहाँ बयनवा हमें देही के पड़ी ना। बहिनी, खाली परेशनिया इहे बा कि हमार सास तो ही ना दाँत चियार के चली गई और हमें बतइबो नाहीं किहिन कि केकरे इहाँ से कौन बयना आए रहा है। जेकरे इहाँ से जैसन बयनवा आए रहा है, ओकरे इहाँ वैसे ही बयनवा देवे के पड़ी ना। चलो, कौनो बात ना है, सबसे पूछ पूछ बयनवा दे दे कि के का बयनवा दिहे रहिन है। ए बहिनी, बहिनी हो। का हो बहिनी, बयनवा बाँटे नाहीं चलबू? चलो बयनवा बाँट के छुट्टी पाइ जावा जाए, नाहीं तो रखे रखे लड्डुइया खराब होइ जाई। रहाय दो भौजी बयनवा बाँटे के, एका हमही लोग खाए के ओरवाइ दिहा जाई। अरे नाहीं बहिनी, अइसन नाहीं होत है। जेकरे जेकरे इहाँ से बयनवा आए बा, ओकरे ओकरे इहाँ बयनवा तो देवही के पड़ी। बयनवा आवत है का करे लिए? बँटही खातिर आवत है। जब बचत है तब घर के मनई खाथिन। अगर बयनवा नाहीं बाँटी, बिहान के वही लोग के घरे बियाह शादी होई, तो वो लोग लाके हमें बयनवा देइहें? जब केहू के इहाँ दिहे रही तब न उहाँ से आई। तब चलो, चल के बयनवा बाँटि आई। कुछ कही है का अम्मा? नाहीं तो, हम तो कुछ नाहीं कहे है। तै कुछ कहत है का? नाहीं अम्मा, हमहू कुछ नाहीं कहे हैं। हमें लागत बा हमें केहू चाची कह के बोलाइस है। होइ सकत है हमार कनवे बाजत होए। अइसे हमहू के लाग अम्मा कि तुहें केहू चाची कह के बोलाइन है। होइ सकत है हमरो कनवा बाजत होए, दूनो जनी कनवा बाजे लाग। चाची, ए चाची। अम्मा, कुछ तुहू सुनियो है जैसे हम सुनत हई? दुलहिनिया, अबकी हमार कनवा नाहीं बाजत बा, लागत बा सहियम केहू हमें बोलावत बा। का हो चाची, घरा में बाटिउ? हाँ, घरा में बाटी, आ जाओ, आ जाओ। अच्छा तो जीजी, तू हमरे सास के चाची चाची कह के बोलावत रहिउ, हम जानी हमार कनवे ऐसे बाजत बा। वैसे हमहू के लाग कि हमार कनवे बाजत बा। ई का अपने मुड़िया पे लादे फाने आवत है दुलहिनिया अपने ननदिया के साथे? चाची, तू इतनी जल्दी भुलाए गयू? हमरे ननदिया के बियाहवा में नेउतवा दिए रहे, सास पतोह आए रहे है, नेउता किहू, तो बयनवा तुहे देब ना हम? तोहरे बेटउआ के जब बियाहवा रहा, तू तो बयनवा दिए रहू, इहे रहा तब हमरे अम्मा रही, अब अम्मा हईन नहीं। तो जेकरे जेकरे इहाँ से बयनवा हमरे इहाँ आए रहा, तो ओकरे ओकरे के इहाँ हमहू तो बयनवा दे जाइब। काहे ना जीजी, इहे तो लेनी देनी के नियमवे है, जेकरे घर से लिए है ओकरे घर तो देक पड़बे करी। चाची, तू तो देखबे किहू है, अपने ननदिया के बियाहवा केतना धूमधाम से कराए है। अपने ननदिया के उन्हें माई कमी नाय होए दिए। अपने बड़की ननदिया के बियाहवा पूरा जिम्मेदारी के साथ कराए है। काहे नाही दुलहिन, इहे तो लायकदार पतोह के पहचान है। हम तो भगवान से इहे कहिब, जेकरे घर में पतोह आवे, सब तोहरे ही जैसन आवे। वैसे तोहरे में हमरे पतोहिया में कौनो फर्क बटबे ना की, एक्के जैसन बाटिउ। हमहू बहुत लायकदार पतोह पाए ही। जीजी, बड़की ननदिया के तो पार कइ के छुट्टी पाए गयू। अब छोटकियो ननदिया के लिए कौनो बढ़िया लड़का देखो, केनहू बियाहवा कराए देव। कराइब, कराइब ललका, एनहू बियाह कराइब जल्दिए। अबहिन तनी पैसा कौड़ी के बहुत खर्चा होइ गवा ना। अब पैसा कौड़ी तनी जुगाड़ करी, तब जैसे अपने बड़की ननद के बियाह कराए है, वैसे एनहू के बियाह कराइब। अबहिन एक जनी के बियाहवा कराए है, बयनवा लेके आए है। ले बयनवा पकड़ो, हमें औरो घरे जाए के बा। तनी एक बतिया ई बताओ चाची, जब तू अपने बेटउआ के बियाहवा किहे रहू, बयनवा में हमरे सास के काव दे के आए रहू? एन्हे देखो, मनई दुइ चार 10 दिन में बतिया भुलाए जात है। अब आज हमरे बेटवा के 5 साल बियाह के होए गए, और हमसे पूछत हन कौन बयनवा हमरे सास के दे के आए रहू है। जीजी, जौन बयनवा आए रहत उहे न बाँटे जात है, कौनो अलगे से तो खरीद के बाँटे जाई नहीं। जौन हमरे बियाहवा में हमरे नैहरवा से बयनवा आए रहा, उ बयनवा हमार सास सब जगह बाँटिन। और तोहरे ननदिया के ससुररिया से जौन बयनवा आए बा, तू जाके सब जगह बाँटो। उ तो हमहू जानी थे ललका, बतिया अइसन है ना, जे जैसन जेकरे घरे बयनवा दिहे रहत है, वैसने बयनवा न ओकरे घरे हमहू देब। अब मान लो बयनवा में केहू हमें लड्डू दिहे बा, तो लड्डू के बदले लड्डूए न देवे के पड़ी, कौनो खाजा तो देवे जाइब नहीं। और अगर केहू हमें बयनवा में खाजा दिहे बा, तो खाजा के बदले खाजा न देब, लड्डू तो देवे जाइब नहीं। बतिया तू सहिए कहत हऊ जीजी, जे जैसन दिहे रहत है ओका वैसने न मनई देई। का दिहे रहे अम्मा बयनवा में, तनी जीजी के बताए काहे न देतिउ? देखत ना है, बहनवा लेके खड़ी है, जब बतैबू काव दिहे रहे तब ना तुम्हें बहनवा देइहैं। दुलहिन, हमरे तो याद अउते ना बा कि काव हम बहनवा में दिहे रहे। तोहरे नैहरवा से आए रहा, तुम्हें पता ना बा कि काव आए रहा तोहरे नैहरवा से बहनवा में? नाही अम्मा, बियाहे में का बिटिया के देखाए के दैया थे बहनवा में तोहरे ससुरारी का पठवत हई, तो हम का जानी बहनवा में काव आए रहा। यहाँ तो तुही सबके बहनवा बाँटे रहू है, तो तुम्हें याद ना आवत बा हमरे नैहरवा से बहनवा में काव आए रहा। अब तनी तुही बताओ दुलहिन, 5 साल के बतिया तू हमसे पूछत हऊ, एतना दिन के बतिया हमरे याद रही? जिज्जी, बहनवा में लड्डू, खाजा, बतासा, ढूंढी, ये कुले आवत है, और का आई? ये कुल हमार सास तोहरे सास के दे आए हुई हैं, एकरे अलावा और तो कुछ दे नाहीं जाते। यही बतिया के लइके तो हमहू असमंजस में पड़ी है ललका, हमहू के नाहीं पता बा तोहार सास काव दे के आए रहिन। यही मारे न पूछत हई कि लड्डू दिए रहिन कि खाजा दिए रहिन कि ढूंढी दिए रहिन। अरे जिज्जी, जौन लेके आए हो तौन दे दो ना, का इतना पूछ पुछुआ करे चली है? इतना दिन के बाद केहू की याद रही? तब ठीक बा, जब केहू के यादे ना आवत बा तो बहनवा दे देत हई। ए बहिनी, लड्डू खाजा देवे के रहा दिया जाए, ये लोग के जब यादे ना आवत बा तो बतासवे दे दिया जाए। हाँ? जीजी, खाली तू बतासा देबू? लेके आयु लड्डू खाजा आ देबू बतासा? तब का करी ललका, अब तनी तही बताओ, जब तोरे सास के यादे ना आवत बा कि हमरे घरा में बहनवा काव दे के आए रहिन, और ना तही के याद आवत बा, तब हम काव करी? लेकिन इतना हम जानित है कि हमरे घर में तोर सास बहनवा लेके गए रहिन, बहनवा दिए रहिन है। अब बहनवा में हमरे सास के तोर सास काव दिए रहिन, हमरे त याद ना आवत बा, न तोरे सासे की याद आवत बा, न तोरे ही याद आवत बा। ते काम करे, ई बतासवा में संतोष करत जाओ। ए बहिनी, लाओ दे दो बतासवा ये लोग के। ए भौजी, कै ठू देई बतासवा? रुको बहिनी, अब्बे पूछ के बतावत हई। चाची हो, इतना तो बताई लेबू कि कै ठू बहनवा दिए रहू, एक ठू दिए रहू कि दुई ठू दिए रहू, वही हिसाब से हमहू तुम्हें बतासवा देब। एक बात कही बनवारी बहू, तू बहनवा देवे के रहा देव, एके लइया तू ही ननद भौजाई खाए के पानी पी लिहू। नाही चाची, ऐसनो कहीं होत है कि पहले हम बहना खाए लिए और देवे के नहीं पीछे हट जाई? अरे जेकरे जेकरे यहाँ से हमरे यहाँ बहनवा गए बा, ओका ओका बहनवा तो हमें देही के पड़ी। ए बहिनी, काव खड़ी खड़ी मुँह ताकत हऊ? एक ठू बतासवा निकाल के दे दो, चलो यहाँ से। नहिया, दखिनहिया, अरे कहाँ गयू बहिनी, तनी सुनतिउ। अच्छा जीजी, तू आहेउ? हाँ हाँ, तोहरे ननदिया के बियाहवा रहा ना, उहे बहिना देवे आहेउ। हाँ बहिनी, बहिना देवे आही। जनबे करत हू, ई कुल ढेर दिन तक ना रखा जाता, खराब हो जाता है। यही से जितना जल्दी बाँट बूट के खतम कर दो, बढ़िया है। वैसे दखिनहिया, तोर सास कहाँ हैं? तनी बोलाओ उन्हें। काहे कि जब उनके बिटिया के बियाहवा भय रहा, तो तोहरो सास गए रहिन हमरे सास के बहना देवे। अब जेकरे यहाँ के बहनवा खाए आही, ओका तो बहनवा देवही के पड़ी। भले सास ना आहिन, ओसे का बा, हम ही देब। देख दखिनहिया, नियम इहे कहत है कि जेकर खाओ, ओकर ते दिन लौटावे के पड़बे करी। अब जैसे तोहरे ननद के जब बियाह रहा, तो तोहार सास हमरे सास के बहना दे आए रहे, तो आज हमार सास भले ना है, हमरे ननद के बियाह बा, तो हम बहनवा लेके आही तोहरे सास के लगे। यही से कहत हई कि अपने सास के बोलाए दे, काहे कि घर के मलकिन वही है, उन्हीं खात हम ना बहनवा देब। जीजी, हमार सास तो ना है, उनके बहिन के लड़की के बियाह पड़ा बा, कल ही अपने बहिन के घरे चली गईन। अब सीधे वो 8-10 दिन बादे अइहैं। तब ठीक बा, जब तोर सास नेवतवा से आइ जइहैं, तो हमसे जाके बताइ दिए कि हमार सास से आइ गइन, तो लायक बहनवा दे जाइब। तब जीजी, वो हमें का भा, हमार सास ना है, तो हमही के बहनवा दे देव। का हम सास पतोह अलग अलग हई? एक में हई, कोनो अलग ना हई। ओकरे मारे ना कहत हई दखिनहिया, अब हम तोका बहनवा दे देई, लेकिन तोका कुछ पता बा? जब तोरे ननदिया के बियाहवा रहा, तोर सास बहनवा में काव लेके गरिन हमरे सास के देवे? ई तो हमें नाय पता बा जीजी कि हमार सास बहनवा में काव तोरे सास के लइया के दिए रहिन। तब यही मारे न कहत हई कि जब तोर सास अइहैं बतइहैं कि बहनवा में काव दे के आए रहिन, तो उहे बहनवा हमहू वैसे दे देब। काहे ते तो जनबे करत है, जे जैसन नेवता हकारी किए रहत है, जे जैसन बहना दिए रहत, वैसने न मनई देई। अब मान ले तोर सास हमरे सास के लड्डू दिए होइहैं, आ हम देब खाजा, तो ठीक ना न है। अब अगर तोर सास खाजा दिए होइहैं, हम थमाइब लड्डू, तबो ना ठीक है। यही मारे कहत है बहिनी, जब तोहार सास अइहैं, उन्हीं से पूछ लेब, वैसे बहनवा हम लाइके दे जाइब। जीजी, जब तक हमार सास अइहैं, तू लड्डुया लाइके देबू, उ तो भुकड़ियाए जाई, गन्हाए लागी, उहे लाइके हमरे सास के देबू। अरे रही तो बहनवे, चाहे गन्हाए लागे, चाहे भुकड़ियाए लागे। अब जेकरे यहाँ से लिहे है, ओका तो हमें देवे के पड़बे करी, चाहे सड़ जाए, चाहे गन्हाए लागे। ई कौन तोहरे घर के नियम है जीजी, सबसे पूछ पूछ बैना देबू? अरे लइके आए हू बैनवा तो दइ देव। उ एह मारे पूछ पूछ के देत हई कि हम तो लड्डू, बतासा, खाजा तीनों लेके आई। अब जे जैसन दिए रही, ओहमे से निकार के ओका वैसे दे देब। अब तोर सास हमरे सास के बैनवा में काव दे के आहिन, उ तो हम नाहीं जनते, तो हमें तो पूछे के पड़बे करी ना। तोसे पूछत है, ते बताई नाहीं पावत है, तो का करी? यही मारे बैनवा बहिन हम लइके जात है। जब तोर सास आ जइहीं, हमसे आके कह दिए कि हमार सास आए गइन, तब आके हम पूछ लेब, वही हिसाब से बैनवा दे देब। जीजी, तू बैनवा देवे के रहई देव, ऐसे बैना दे जात है पूछ पूछ के। जैसे तू पूछ पूछ के देवे चाहत है, का हमरो सास वैसे पूछ पूछ के देवे के रही ने? अरे, जौन बैनवा आवत है, बटही खातिर आवत है, कौनो घर के खाए के लिए नाहीं रहते हूँ। उ तो हमहू जानी थे कि बांटे खातिर आवत है, तो जे जैसन दिहे रहत मनई वैसने न देत है। अब जैसे देख लेने उतवे मनई करत है, केहू खाली रुपया करत है, केहू बर्तन देत है, तो जितना जे रुपया दिए रहत है, जैसन बर्तन दिए रहत, वैसने न मनई फिर लौटावत है। तो उहे हाल तो बैनवो के है, जे जैसन दिए रही ओका वैसने न हम देब। कौन जरूरत बा जिज्जी बैनवा देवे के? नहियो देबू तबो चल जाई। अरे नाही बहिनी, जेकर खाए ही ओकर लौटावे के पड़बे करी। हम पीछे ना हटी देवे में, लेकिन जब तोर सास अइहैं उन्हीं से पूछ के देब, तोरे हाथ में नाहीं देब। तब चलो भौजी। हाँ बहिनी, तब चलो, औरो घरे तो बैनवा बांटे के बा। देख दखिनहिया, जा जा तोसे कह देत ही, तोर सास अइहैं त हमें बताए जरूर, काहे के हमें बैनवा देवे के बा ना। चलो बहिनी, चली यहाँ से। जिज्जी के बैनवा देवे के मने नाय बा, खाली छुईता छोड़ावे आ रहिन। अरे बैना देवे मनई जात है, जे घर में रहत वही के देख के आवत है। अब पूछ पूछ बैना नाय दे जात है, तू काव दिए रहू, तू काव दिए रहू। आवे दो हमरे सास के, उनसे कह देब, अब से हमरे घर में बियाह शादी पड़ी, सबके घर में बैना देबू, लेकिन जिज्जी घर में बैना नाय देबू।